पैसवा कब देब्या? अरे यार भाई, हम भैंसा वैसा न खोल पउबे। तो यार, तोहरे नानी मर गई तो हमसे का मतलब है यार भैया? अरे भाई लंठा। गुटखा मिले, गुटखा, गुटखा। देखा, फर्जी बात हमसे करे ना, ठीक है? गठवा उचार के अचार बनवा देब, जा। लड़िकन से कहिन कि हमार दवाई छिड़क दिया पूरे पेड़े मा, बढ़िया से बउराइ जाते तो आम फर जाता है। अब हमा जौन है कुछ छिड़के छड़के नाही, एक डार कौनो तरह बउरी है, ओहू में पुरवैया चलती है, सब लसिया जाता है, आमे न फरे लागत है कि। भैया जयराम। आ गया भाई, अबे यही आमन के चर्चा हम करता ही कि जौन है ना एमा बउर लाग, ना कुछ, पुरवैया चलती है, जौन लागा उहो लसिया जाता है। अब तू आम मांगे चला आया यार, अबे फरा नाही, उहे हाल यह है कि बाजार नहीं लाग, गणकटा पहले न पहुँच गए। अब लेकिन तोका अमुआ देबे, फर जाए तो अचारे डाली खटाई भरे का, तू पहले न पहुँच गा, अबे जौन है उकरा नाही, आम फरा नाही। अरे भाई, हम कहत ही जय राम। अच्छा, आप जयरामी करता है, आधा घंटा होई कि हमका तुका बतलात तब जयरामी करता है का हो? गजब गजब के मनई, पहले मतलब के बात करया कि हमका आम चाही, तो ओकरी बाद अब कहता है जय राम, हाँ? गजब भैया। अरे यार, का बताई तोका, बहिरे मुँहे ऐसे लागे के नहीं चाही। का कहता है? अरे यार, ये कहत ही पैसवा कब देबे हमार? पैसवा कब देब्या? अरे यार भाई, हम भैंसा वैसा न खोल पउबे, ठीक है? आपन पड़िया पड़वा जहाँ भैंस होई, भैंसवा को भैंसवा लिया। हम भाई भैंसा अपन न खोलब, हम खवावत चरावत ही हमरे पुरखिन ओका इतना जौन है खवावत यहाँ हरी लाए लाए, हम सार कमजोर हो जाता। हम भैंसा भैया ना, ना, हम भैंसा ना खोलब भैया। अब तू दूसरे के जा, अपन देख ले भैया, नहीं डॉक्टर बुलवा लिया अपन, हमरे बस के नहीं ना भैया, ना। अरे यार, सब सही। सब जने चलावत है, जौन है इतना महंग के भूसा हरियरी है, हम आपन कौनो तरह ओका खवावत पियावत है, तू बतावत है भैंसवा खोल दिया यार। तोहरे सबके यार जौन है उहे हाल है कि क्या बताई। ए यार, का जनी का बरबरात आई, अरे बहिरे के मुँहे लागे नहीं चाहिए। का बा हो, मूड़ उड़ पिराता है, केहू मर गया है तोरे यार, मूड़े फाँस धइला है? मर रही सब का बतावता है यार, पैसा मांगत है, बतावता है, भैंसा, ओकर बकरी की बात करता है। जात है तोरे भाई करा सुनाई मिलो भाई। देखी तो गहुआ तो, देखी दूध दूध बैठ गया हो तो न सिंचाई, न बैठा हो तो सिंचाई दी। अबे हरियरे वह एक दिन सिंचावे के परे यार, नहरो आई गा टाइम से। जाई देखी बहिरू के, अगर इंजन खाली हो तो बगलिए बैठा दिए बे, और सींच देइहैं। देखे के परे, जाई देखी। कि सैया के बोलावा हो मोरी भौजी, अरे सैया के बोलावा हो मोरी भौजी, कि फगुआ मनावा हो मोरी भौजी। ए भैया, कब? जय राम। जय राम भैया। कहा तो वही खेतवा में हमरे पानी लगा देते हैं। तो यार तोहरे नानी मर गई तो हमसे का मतलब है यार भैया? अरे भाई लंठा, कहा तो ही पानी, पानी, इंजनवा। भैया देखा, हमार उमर हो चुकी है, हम गुल्ली डंडा ना खेल पाऊ भैया, कौनो लड़का बुला लिया, अपन जा खेला भाई। अरे सारे बहिरंटा सुनबे बतियो हमार। हाँ? कहा थी पानी लगाओ का पानी। फिर यार। जान उबियाएगा सारे बहिरंटा, जब तोहरे बेटवा से बात करी तब कार बनी। तो सारे बहिरंटा बतला ना पावे। कैसे कैसे मनई आ जात हैं यार। यार, अबे कहीं बबुओ नहीं आया यार, भूखो बहुत लागी है, पता नहीं कहाँ पिचाल करत हैं इतनी देर से, और जहाँ बैठ जात बैठे रहत हैं। का तो बाबू? आओ। आ गया बाबू? हम तो आइन गए नहीं, बतावा, तू हियाँ चश्मा लगाए के अंदर बैठा है, बढ़िया कुर्सी लगाए के राजा के नहीं, और एक समोसा किस्ती में ना, ना ग्राहक आवत होइहैं तो लौट जात होइहैं। अबे केहू नहीं आवा। हाँ। बनउबा ना? जब अइहैं तो बना देब। अच्छा, तुरंत बना के देबा ताजा? हाँ। चला ठीक है, ठीक है। जाई खानवा खाए आई, हाँ? दुकनिया पर रहा। खाना खा जाबा? हाँ। लेकिन जल्दी आया भाई पहुड़ा ना, हमका जाए के पड़े खेते, काहे कि साँड़ बहुत परेशान करे हैं साइड पे। होई के आवत ही। ठीक, जा। आवा। जा, हम बैठे थे। देखे रहा। ठीक है, ठीक है, देखे। हाँ। ससुर मारे यहाँ दुकान में कुछ है ये नहीं ना, सब समझावत समझबे नहीं करते हैं। का बेची का नहीं, हम तो एक तो सुनाबो नहीं करते, हमें कुछ केहू मंगबो करे तो का देबे। दादा, अरे उठा, सामान दिए का है। अरे बोलबा का, हम झांकत है यार, जोन मांगे खुद हमसे मांगा। सूजी है कहत ही। हाँ? सूजी है। सूजी है यार, तो जाए के का बात है, डॉक्टर के लगे दवाई लिया यार, हियाँ थोड़ो जोन है, हम दवाई थोड़ो दी यार। यार, गोझा वाली सूजी। हाँ? गोझा वाली सूजी। ना, ना, ओझा खिया ना जा, डॉक्टर खिया जाए पड़े भैया, ओझा कुछ ना कह पाएंगे हमार। अरे जोन बीमारी यार। हो गया तोहरे। का बताई? का अच्छा, अच्छा, शैम्पू है? हाँ? Shampoo, shampoo. देखा भैया, पहिले चलत रहे टेम्पू पे, जब से रोड खराब होइ गया, खोद उठा, नवा बनता है ना, तब से जो ना टेम्पू ना चलता है, अब तुका पैदरे जाए के पड़े माधोपुर ताई। अरे पगलवा गई है। का भैया, कोनो टेंशन है का? मुड़ो भाता? अरे जोन बड़ा टेंशन है तू, गुटखा मिले, गुटखा, गुटखा? देखा, फर्जी बात हमसे करे ना, ठीक है? अहिरे के दुकान याटे, गुप्ता उप्ता के दुकान ना हुए, ठीक है? अरे, हाँ। और निकल लिया, सामान लिए खुद लिया, और नहीं निकल लिया, फर्जी जो ना हमका उल्टा सीधा ना बोला, गुप्ता के दुकान ना हुए। कौन तोरे हम दुकनिया पे होते यार, से उबे ना समझा, बहिरंठा। हाँ, बताओ, तहाँ गुप्ता के दुकान याटे, अहिरे के दुकान याटे, गुप्ता, गुप्ता चिल्लाता है। जा सामान ले, जा जिन ले, हाँ। लेकिन हम बेइज्जती थोड़ो साहब आपन, वही लौंडो झेला, ये सब हम झेल ओल ना पाऊ, आपन दुकान संभारे, खाए के आवन, जाता ही घरे। पता कि नहीं कैसे कैसे ग्राहक आ जात हैं यार। ई लौंडा कैसे झेलत होए, हमरे समझ नहीं आवत है। अरे, उनहु ससुर खाए गए, हमका लगत है पखर गए वहीं भीतरे में। अब बतावा, 1.5 घंटा हो गया, अब खाए के उबे नहीं। बाबू। आ गया? हाँ, जा, चला जा, खेतवा घूम आवा, हम दुकनिया पे ही। हैं? खेतवा चला जा, हम दुकनिया पे हियाँ बाटिन, तू चला जा। अच्छा। हाँ। ई बतावा। का बा? कैसे तू झेलत है यार, बड़ा अंट बंट ग्राहक आवत है यार, साले गाली देते हैं यार। का भा? अरे यार, वही और ने कहें सूजी है, फिर क्या गुप्ता की दुकान है, तो हम कहें ई गुप्ता उप्ता की दुकान है भाई, हमसे तो लड़ाई हुई जाए। चला ठीक है, तू जा खेतवे चला जा। अच्छा एक काम करा, तोरे बरे हम एक मशीन मंगवाए ही। आए? कनवा के बरे मशीन मंगवाए ही, लगा ले बस सुनाए। अच्छा, सुनाए लागे का लगाए से? हाँ, आज मंगवाइन है। तो पहले काहे नहीं मंगवाया? अरे, तो हमें पता नहीं रहन ना, हमका केहू बताई तो जानी ना महू। अच्छा, हाँ। पहले करे बेटवा, बड़ा गड़बड़ हो जाता। लगा लिया। एक ऐसे धरे रहबा, एक ठियो का लगा लिया। हाँ। एक में लगा लिया। हाँ, कनवा में लगावा एका। ई का बा ई? ई मशीनिया इमे से कनेक्ट किया है। हाँ, हाँ। हेलो, हेलो, सुनाता है? हाँ, अब सुनाता है। हाँ। ठीक है, आप दुकान देखे, अब जाता ही हम घरे, ठीक, ठीक है। जाता ही हम। चला, हाँ, ठीक। हम दुकान में बैठा था। ठीक। समोसा बना ले, हाँ, ग्राहक आवत जाता है लोग। ठीक है, ठीक है, जा। का हो, ला गुटको? गुटका नहीं, ओके बहिरंठा के दुकान पे भेज दिया यार, भैया जी का। बेटौना नहीं रहन? भैया जाता है। कहो भैरो। आज यहाँ सुन जे मरबो। का सुने, बही रहा यार तू। ए भैरो। ये लौटा, लौटा। कहाँ बोला ना? का कहा? कुछो नहीं का कहिन। का कहा दुर्पता नाथ? कुछो नहीं कहिन हम दादा। नहीं, बहिरंठा कहत रहे ना? कुछो नहीं कहिन। बहिरंठा कहत रहे ना? कुछो नहीं कहिन दादा। ऐसे दोनों कुछो नहीं कहिन। कटवा उचार के अचार बनवा देब। जानत होबे कि जो ना बहिर हा सुनात नहीं ना, बेटवा हमार मशीन लाई दी हम कहा, सब सुनाए लाग पहा पकते ही। गलती होई गई दादा। हम तो कुछो नहीं कहिन दादा, जय राम। आ फर्जी दुकानी पे गरा लंठाई करत रहे ना, केहू के फायदा ना उठाओ के मजबूरी के। अरे यार, एका सुनाए लाग यार। ठीक है दादा, जय राम। जय राम बेटवा, जय। एका सुनाए लाग यार, हम जानता नहीं रहे।